ढेर दिन होइ गए यार दारू पिए यार, साला अब जुगाड़ कैसे करी यार? आज तो साला कुछ जुगाड़ो नाहीं होता है साला। चली कौनो सारन के घरे बेचवाई, सारन का का करा जाए? देखी कौनो घर दुआर होए सारन के बेचवाई, नाहीं सारे का व्यवस्था त करइ पड़े। ढेर दिन होइ गए पिए साला, अब का करा जाए यार? साला देखा कौनो जुगाड़ होइ जाए त करी। अब का करा जाए यार, बिना व्यवस्था के मजा ना आवे सारे का। चली आजउ कौनो कुछ बेची बाची और का लइ जाए, का करब? आज तो व्यवस्था ही ना है पिए के यार साला। कई दिन बीत गए यार दारू पिए सारे, अबे कल पिए रहे। दिमाग खराब है, करा का जाए? चलत ही दारू भी पिए खातिर जुगाड़ बनवा कौनो। चली देखी। सोनारे के फोन आवता है यार। उठा ले, फिर देखा का कहा है। उठा ली? उठा ले। भाई यार, वो पैसा मांगे साला। उठा ले, देख ले। हेलो, हाँ भैया। अरे यार भैया यार, तो हम यार लेबराना का एक पैसा चुका देब यार। यार अब मेहरारू गहना बनवा रहे, का करी यार भैया, चुकाए देब यार तोका यार, दे देब भैया, दे देब, दे देब, लेबराना कई दे देब, चाहे जैसे देब, देब तोहार पैसवा। कितना है? 20,000। ठीक है, ठीक है, ठीक है भाई। नाहीं भैया, हमका मारा ओरा जिन, हम दे देब भाई। ठीक, हाँ, ठीक है। और भैया कब आया? का सेवा करी? तू का सेवा करबे यार? सेवा करवाओगे तो हम भौजी लगे चला जाब। का कहे? का कहे, भौजी लगे चला जाब सेवा करावे? अरे यार भैया, पगला उगला नहीं का यार? अरे हमार मतलब, कहे के मतलब है यार, हमका सेवा करवाओ खुद यार, नाश्ता पानी चला जाब यार, भौजी लगे चला आउब। एक बतावा करा, ठीक है, ई नाश्ता, ई हमका बतावा, तब भौजी लगे जाते सेवा करावे। अरे यार भाई, गलती होइ गई, मतलब वह सेवा पानी, तू यार उल्टा समझ लेता है यार। यार, इनका समझावा यार, पगला उगला ना है का? कहते भैया, यहाँ आओ। बतावा। कहते भैया यार, तोहार दुई पहिया दे देते हैं यार। दुई पहिया चाहिए? हाँ, दुई पहिया। यार, तू यार हमार जिगरी यार है यार, लंगोटी यार है यार, तोका हम देते हैं, रुका। हाँ भाई। ए भैया, जा तई हमारे रिंच पनवा ले यार, दुई चक्का खोल के दे दिए का। का यार भैया यार, दुई चक्का हम का करब? हियाँ आवा यार, हियाँ आवा। का कहता? अरे दुई चक्का ना चाहिए यार, तोहार गड़िया चाहिए का? ढनगनावत दुई चक्का हम लइ जाब का? चाहे जौन करा भैया, हम गाड़ी तू दे पाओ, हमरे बाबू की यहाँ मिली रही है, जान ला, ये हमरे बाबू की यहाँ मिली रही है। एक काम करा यार भैया, का यार भैया? हाँ। तोहरे बाबू के यार 62 साल होइ गया। यार तू पगला उगला ना का यार? साला दिमाग खराब होता है यार। अरे तोरे पर दिमाग खराब होता, हमरे बाबू के बियाह कहाँ यार, ये हमरे बियाह मिली यार। तो हम तो सोचे तोरे बाबू फिर बियाह कैले हैं बे डबल। यार तू पगला उगला ना का? हाँ, एकदम पगला ही का यार? का पागल है तू? हिंद कहे हमरे बाबू को बियाह यार, गाड़ी मिली। इनका समझावा यार भैया, हम तो ना समझे, गाड़ी न दे पाउब भैया, जा। अरे यार भैया यार, दे दे यार। ना, हम न, गाड़ी न दे पाउब भैया। करा यार, एमू आवा यार। बतावा। अरे यार, दे दे यार। नाही, गाड़ी न दे। मतलब न देबे, हाँ? नाही, गाड़ी न दे। चला ठीक है, न देबे तो यार हम अबे नईन गाड़ी पाए यार, बिहान देख, अबे देखा था तो सामने फोन करे रहा सुना। मेहरारू गहना बनवाए रहे यार, पैसा मांगता है यार। तोसे ज्यादा हम उबिया गए यार, जानता हम गाड़ी न दे पाउब। यार, जब रुका अपने दोस्तों से। का बेवड़ा फ्रेंड भाई? ए, साली बेवड़ा फ्रेंड का होता? बेस्ट फ्रेंड बेवड़ा फ्रेंड होता। अरे यार भाई, वह मतलब बेस्ट फ्रेंड। तो बोल का, का? अरे यार भाई यार, का जरूरत रही यार, गाड़ी दिवा देता यार। बस यार, देते यार। गाड़ी न दे पाउब भैया, कहाँ जाबे पर? यार। अरे यार भैया, ससुरारी जाए। नहीं, हम गाड़ी न दे पाउब। सुना तो पहले। ना, हम सुनबे, हम गाड़ी न दे पाउब। यार, जान तो ससुरारी जाए क्या यार, हमरे यार, वो का बोलती ना, ससुरारी लड़किया होए वाला है। ताई को एक सेठौरा दे देता यार, सेठौरा उठौरा लगी। नहीं भाई, गाड़ी न दे पाउब, चाहे जौन होए, गाड़ी व्यवहार नहीं है। अरे यार, इनके बाबू बतिया में का होता है यार, ये तो का है, का होता है, वही मिल जात गाड़ी, तू ही ले चला क्या? अरे यार, अब का करी यार, देत ना हियाँ, तो हुआँ कैसे मांग लेत? कहते ना बे, तुरंत निकरवाए भी आए हम गाड़ी पाए तुरंत, और तुरंत तू आ गया मांगे। अब इनके बाबू बियाह हम तो काम सुबह करे, हम सुबह ले आए हैं। हम देब एक शर्त पे, इन्हीं जिम्मेदारी देब भैया, टूटे पाटे नहीं अपन देखिए। ये गारंटी लेंगे? हाँ, ये गारंटी, इन्हीं गारंटी देब, ना तो हम गाड़ी यार भैया यार, मतलब इनकरे गारंटी लेंगे तबे देबे। हाँ, हम तो गाड़ी यार देवा देता यार। अब यार, कतौ बिना पड़ा देबा दारू सब पी के का करब यार? नहीं यार भैया, हम कबो पीबे नहीं करी। अब यार, सब पियाऊ कैसे? अरे बे, कल है पेरे बाकी और पीत नहीं है जल्दी। यार, कहा था करो पेरे है यार। का करा जाए यार? यार, दे दे यार भाई। दे तई तोरे जिम्मेदारी गाड़ी दे। दे दे, हमें जिम्मेदारी दे दे। टूटे पाटे तू देखे ला। दे दे। ला, दे दे तई और आराम से जाया, अगर गाड़ी गिराया हमार, इनके जिम्मेदारी दे हम नहीं जाने, ला। अरे यार भैया यार, चलावा आवा। ले, चाबी ले, जा। आराम से जाया। लागत है। हाँ, हिम लागे, आराम से जाया। अरे जा। यार, हमका तेज भगवान नहीं है, हाँ। तेज जा। बता, बता, तेज भगवान नहीं है, धत साले। हट जा यार। इनका समझावा यार, तू यार, भैया यार, इनका समझावा यार। तू आराम से गाड़ी लेके जा। यहाँ, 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 पहले यहाँ। यहाँ आवा, ये बताओ, काहे पैदल लइ जाता है? का भैया? काहे पैदल लइ जाता है? अरे यार भैया यार, एमन भैया पेट्रोल खतम है का? ना, एक मिनट भैया, एमन चबिया कहाँ से आन होत, हमका पता ना। आपका पहले बात साले यार। अरे सुन तो लेंगे पहले, एमन चबिया हम का आन करे ना, पता ना, सोच रहे घर जाए के पैदल लइ जाब, ओकरे बाद घर जाए के कुछ नहीं कर। यार हम सोचू भी आए गए यार, तुम का बताई, चबिया, चाबी नहीं आन कर, चाबी नहीं आन करे आवत इनका, ये आन करी जा, देखा ए, ए। हाँ यार, देखा? भैया, अब ठीक है, चला ठीक है, जाए फिर हम। हाँ। जाते हैं, चले। जा। अभी काहे जाता है यार पैदल, बौरान उरान है का? मार धरे का। ई काहे पैदल, फिर काहे पैदल? भैया यार, गड़िया ना स्टार्ट होत क्या है यार? गाड़ी ना स्टार्ट होत? नहीं, या देखा यार। ई, इनका बतावा यार, ई गाड़ी स्टार्ट कैसे? ना, ना, गाड़ी देख गया है यार, तू यार, यार। हियाँ गाड़ी नहीं स्टार्ट होत। गाड़ी यहीं से स्टार्ट हो, देखा ये, या। हाँ यार, भैया बंद कहाँ से होए फिर? यार, हम तो का बताई यार, यार। ये, या, ये बंद हो गया। ऐसे बंद होई। ये जगह पे बंद होए? हाँ। चला ठीक है भैया। जा। ले जाते हैं। आराम से जाया, अब स्टार्ट कर लेबे कि नहीं? स्टार्ट कर ले भैया, यही बटनिया से होता। हाँ, वही बटनिया से होई, एसी नहीं जो एसी करत रहे। अच्छा, ये का चीज है? उ यार, का बताए यार, किन तो खिंचवाया हमका यार। जा, जा, लोग लग जा, जल्दी से लग जा। जा, जल्दी जा, लइके जा। सेठरो लइके आया, सेठौरा। ले आओ यार, तुम हाँ, आओ। जा। जल्दी जा। ए यार, सारे पता नहीं कहाँ से चलावत हिन यार, सारे गाड़ी साड़ी सारे मांग लेथिन यार। का बताई यार। खाऊ। बड़ा बेकार रोड है यार, कबाड़ी सेठ कहती कि यार एकदम जान ला, यहीं खड़ी करा जाए, लड़कियां सारे कौनो नाम है नहीं खरोंच दे गाड़ी ओड़ी। चली देखी कहाँ की ना है, हम काम वाम होए कि ना होए। कसो कबाड़ी सेठ, कहाँ है यार? घर में घुसुरा रहत जब देखा तब। अरे यार भैया, हम मनई आटी यार, तू तो ऐसे कहा था के याद है। अच्छा। अरे हाँ, सेठ बतावा, तोरे खाते एक माल लेके आई। माल? हाँ, चला देखाई तो का आवा। अब कितनी लाजवाब माल यहाँ ना, देखबे त कहबे, अरे वाह। आवा, आवा देखावत ही, आवा। देखा ता माल, देख ल्या। चल, ये माल ही? हाँ, ए का वा माल तो है, अपने सबके भाषा में ऐसे का माल है बोला जाता है। कहा थे हमका 15,000 के जरूरत, क्या देबे 15,000? 15,000 के माल तो नहीं है यार ये। अरे तो का 20 लाख ते वहिया का? का बे, ये 20 लाख के ही, हाँ? मतलब का यार सेठ, इतनी बढ़िया नई गाड़ी लेके आए, कहा था इतना देबे। नहीं, एका 8,000 मिली। अरे यार सेठ समझ ले यार। 8,000 लेक और बोला। जाने, हमका बहुत जरूरी है, समझ लिया। काहे बेचत? अरे, हमें मेहरारू थोड़ा दिक्कत हो गया है ना, अस्पताल में है, तो एक मारा थोड़ा सोचते हैं बेच दे। देखा, तोहार मेहरारू दिक्कत यह है, 1,000 हम बढ़ सकी तो उसी ज्यादा नहीं। अरे, हमका 900। 15,000 दे दा, जाने कबाड़ी सेठ। अच्छा, एमू आवा, एमू आवा, बताई। बोला। आवा मनई बहुत कहाँ जानते हैं कि नहीं, भाई, बोला, बोला। देख लेंगे तो जान तो नई गाड़ी या समझ लिया, दई दिया। अरे दे, देखा तो का बताई देते, एका एका पहले ई देखा, एका टंकी उंकी देखा था? अरे हम देखा था, 9,000 से 1 रुपया न देब हम। बोला। का यार कबाड़ी, इतना बड़ा कबाड़ी हो कि यार सेठ तू यार एक चप्पल दूसरे में का एक ही एथाम को पहिरे यार। कबाड़ी मतलब बना है। अरे यार सेठ, तो का सबका यार जे देखा समझ न पावे कितना बड़ा हुआ हिस्सा है। दूसर रखे है, ई अलग टूट गए तो ओका फिर पहिनब। बिल्कुल राइट, ठीक है, ठीक है। अच्छा, एक गाड़ी के बताओ, हमका जरूरत क्या, देर होती है। एक 9,000 कहत है, 8 कहे रहे, 1,000 बढ़ गया है। चला जाने 10 दे दे, अब 10 से कम न करे। नहीं, 10 न दे पाऊ हम। अच्छा, ले आवा, 9 दे, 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 हमका देर होती है यार, दे। अबे, दे। ले। कितना है? ई 4,000 तो होगा, 5,000 बाद में दे दे भाई। चला ठीक है, जाना एक गड़िया जल्दी लेके चला जा, जाना। काहे के बे, चोरी हुई का गाड़ी जौन कहा था? अरे चोरी के ना, वहाँ जानता ही है, इतना लड़किया हरामी है, अगर देख लेंगे भाई खरोंच खराब दी है, नई गाड़ी है, देखत है। हाँ, ये बात सही कहा, एकदम बढ़िया, जा खड़ी कर ले अपने ठीक है, ठीक है, ठीक। जा, और कुछ दिन घरे में खड़ी करे रहे अंदर। काहे के बे? अरे कुछ चोरी के माल खाई? चोरी के ना बाटे, मतलब बढ़िया एक तई पोंछ पाँछ के अंदर खड़ी कर रहा बा, देखे में बढ़िया नहीं दिखाए, चढ़बा है ना। हाँ, तू तो चढ़बे हुए कबाड़ साइकिल है। हाँ, तो वही हाँ, तो जा फिर जा, एक लइया, 9000 दई, 5000 दई दे, हाँ। दे दे अब ना। 4000 दे, चला ठीक है, रखा तो चलते ही हम। हाँ। अरे, एक चबिया ले जा, चबिया न लेबे का? अरे, कबाड़ ले ना, तो भाई तू हेरबे करबे हमका, हम तो सही यही दे देते ही, हमेशा कस्टमर आती। चला हो जाते ही हम। चला तू जा, गाड़िया खड़ी कर आओ, दो बात और कह ली जा। अच्छा, यहीं खड़ी करबे का? और कहाँ खड़ी करब हम? चला ठीक है, खड़ी करा, चल जाई फिर हम। हाँ, हाँ। चली बढ़िया। चला हो, आवा चला जाए। लेकिन तू कहाँ जाबे, तू तो कबाड़ी है। हम कहाँ जात हैं? चली यार, ठेका पे यार पैसा मिले यार, गाड़ी बेचे नहीं। कसो के वहाँ, कबे कौनो वहाँ? कभी ऐसे बोला जाता? अब जनता यार, थोड़ा दारू ले आए, मोहत निकल गवा। का चाहे तोका? हमका वह इंग्लिश वाली दारू चाही। इंग्लिश वाली? हाँ। अरे गाड़ी बेचे है का, हल्के में लेता है का? ले आवा दे। पैसवा देबे? देत ही रे, तुरंते देत ही का, उ मारा तोरा ताल्या। चली, पहले मारी सारे का। कि केकर खटिया यार, ले आवा सारे किया जाए पहले। ये दारू ठेका पहले, ये जा भागा ये। तू के आटे यार? ये जा भागा, ये दारू सामने काहे नशा बहिने होई का यार हमरे? ये भाग ये से। अच्छा, ठेका मालिक आटे? हाँ, हाँ, चल। अरे पी लेता, तैं पी लेता बस। नहीं, चल निकल लेंगे से। फिर, अरे तैं पिए देबे तू। हाँ, ठीक है। मतलब अब देखा हमरे नशा होत गया, वहाँ आवाज बदलत गया है। तैं पी ले दे, ओकरे बाद पी लेते तो उठ के चला जाते ही। अब इन्हें चढ़त गया है का यार, ठेका मलकिवा नकली दे रहा है कि असली दारू? ये तो मार मिठात गया है, दारू तो करछात है। अरे साला गिर गया तो यार, बड़ा तगड़ा नशा हो गया। कौनो बात ना, पी लेते ही देखा जाए। आज इतना पी लेब सारे कि आज जान ले एकदम मजा आ गया, आज फ्री पैसा मिल गया है। चलिए अब उन्हन सारन के लिए मिली, बता दी गाड़ी तो आप पता नहीं का होगी, गाड़ी सारन के बेच डाए। चली देखी अब। अरे यार, तेरी की ज्यादा नशा होगी का यार? हमारे गड़िया यार। अच्छा हाँ, गड़िया बेच डाए है यार। तेरी। एमू रास्ता है यार, एमू कौन में आवत है? का हो? हियाँ आ का यार? अरे यार, तोका यार, हुआँ हेरत रहे, तू हियाँ आके खड़ा है, का है यार? मतलब, पूरा दिमाग खराब है, बगल हो। चढ़ा दे, हाँ, चढ़ा दे ऊपर। अरे यार, भैया यार, मतलब, गाड़ी दे मरबे यार तू। चढ़ा दे, मर गई, चढ़ा दे। अरे यार, रुका रहा, रुका रहा यार। का भैया? इतनी देर कहाँ रहे थे? अरे भैया, खत्म है, थोड़ा घर है, ये गाड़ी ले आवे। गाड़ी लेके आओ, गाड़ी हाँ। देख ले भैया, हम तोरे भरोसे दे रहे, देख ले। देख, गाड़ी कहाँ है? तो गाड़ी तो आया, अपन देखा का हाल चाल है। हम तोरे भरोसे दे रहे। अरे तोहरा भैया गड़िया अपन तू देखा का कुछ सही है क्या सब कुछ? तोहरा गड़िया या भैया। ई बतावा। हाँ। अरे भैया, मेट गड़बड़ रहबे ना, अब पहले से। कहाँ देखे, नई गाड़ी दे रहे, देखा। मतलब यार भैया, दे दी ना तो यार, मरबे यार तू बार बार, हाँ? हमार मेट गार्ड का। अरे यार, जान थे यार, भेंट घाट ना रहा यार भाई यार, मान ले। अरे यार, का यार? हम नहीं जानते, हमका हमार गाड़ी चाहिए, हम तोहरे भरोसे अरे यार। यार, गड़िया इहे रही यार, हमें ध्यान गड़िया इहे रही यार। भाई जाना, गड़िया इहे रही। हम नहीं, हमका हमार गाड़ी चाहिए बस। अरे यार भैया यार, गड़िया इहे रही भैया यार, बात माना। यार, लागत है तो गिरा पड़ा बा यार। अरे यार, नहीं यार, गड़िया इहे रही यार। गाड़ी हमरो नवा है, हमका लागत है गाड़ी बेच उच के पिए यहाँ सर, हमका कैसे कबाड़ी बना रहा है। का हो भैया? कैसे लहराता है? भाई, का भैया तू यार, मतलब ऐसे करना मरब्या तू, हाँ? हम चाहे जौन करी, अच्छा, हाँ, हमार गाड़ी काहे तू एक मिनट, एक मिनट भैया। अरे यार भैया यार, अपने ससुररिया गए रहे ना, हाँ। हुआँ यार एक लौंडिया से मिले गए रहे। यार तू यार, हाँ, एकदम पगला। लौंडिया से मिले जा, चाहे जैसी, हमार गाड़ी चाहिए। अरे यार, उन्हन ओकरे घर वाले देख लेन, तुरंत खदेड़ लेन, भागे, इहे गड़िया पउबे भए रस्तों में, ये लेके चला आए। लौंडी वक्त पाए हो तो मजा ले, लौंडिया साले, हमार गाड़ी हमका यार, बार बार भैया यार, जिन करा यार, काम पे ही का बार बार मारत है? तू का हो मत, तू का हो मत। यार, एक उठा दे। हटाओ सारे। हमार गाड़ी दे। अरे भैया, हम दारू ना पिए ही यार। हमका, हम तोहरे भरोसे दे रहे, हमका हमार गाड़ी। रुका, वहाँ जाती थी, एक धया बतावल लेके आवत है। अरे रुका यार, दारू यार, दारू ना पिए ही यार, दे यार। ये बिना दारू ये पिए गिरत है। अरे यार भैया, हम दारू ना पिए, पैसा देख दे, पैसा बहुत लीन है यार, देखा। क्या? जानत रहे साला भाई गाड़ी बेचे बा। गाड़ी बेचे बा। तू क्या है यार? गाड़ी सारे तोका अपने भरोसे हम गाड़ी देवाए रहे। का यार भैया यार, तू यार, इससे मतलब कहा दे ऐसे, हाँ? सब निकलवा दिए यहाँ। ये भैया, ये क्या क्या कर गया है भैया? पता लगे कि बेच के लेके आया है। अरे यार। अरे यार भैया यार, ए, का करता है? अरे यार भैया यार, ए, छोड़ दे। ए ना है यार। ए ना है बे। का मजाक करता है रे? ए ना है बे, हम के अटे बे, के अटे हाँ? हमारा मूड न खराब करे, हाँ? के थोड़ को भूल के गाड़ी दे रहे। अब दोबारा मांगबे, मांगबे तो। मांगबे। तो का यार ना पहचाना भाई हम यार। गाड़ी से एक बार रुक जा, रुक जा। सहुआइन के जाते से सहुआ दे, ओकरे बाद बतावत है। रुक जा, अच्छा। गए एक थी लौंडिया से मिले। रुक जा यार, देखे दे। गाड़ी। गाड़ी, गाड़ी हमार। हम गाड़ी ले जाए यार। गाड़ी, गाड़ी दे हमार। तोहें तो गाड़ी चलाई के रहे। हाँ यार, भैया यार। अरे यार, भैया माफ कर दे यार। हम यार दारू पी गए यार, गड़िया बेच के यार। यार, दारू पी गया तो इस गड़िया के रही? अरे यार, भैया हमका छोड़ दे।